बड़ी कड़खी सारे चलत है यार, काव कहा है साला। एक तो शरीर पर कपड़ा नाहीं है और मेहरारू पेले ऊपर से कि लकड़ी लेके आओ, लकड़ी लेके आओ, खाना के पहर बनाई आए हो। बड़कनू, कौनो उपाय है? उपाय काहे नहीं? बहुत उपाय है। कौन उपाय है? कौन आवत है वो? ए बड़कना। हाँ। वनखी में की लकड़िया चुराए ना लिया जाए, घर पिछुए गाजा है। हे, एक मिनट, होली आवत है ना, सुनिए। हाँ, होलिया। अब समझ में आवा, अरे, कुछ याद कैसी? का समझ में आवा? चला जाई गाँव गाँव मांगा जाए लकड़ी कंडा। होली बहाने, होली बहाने। मजा आएगा, मजा आएगा, मजा आएगा। अरे, एक बात, अगर मांगा ये करने और कौनो जान के कि झूठे मांग रहे हैं, तो बड़ा बवाल। ये बोलते ना, उससे पहले काहे ना मेरे मार मांग के भाग लिया जाए, हमरे भाग बदिया में बैठ के लेग पीस भूजा जाए, चिकन लावा जाए। मजा आ जाए। अरे पागल है रह गए, पागल का साथी नहीं हमारे का बन गए एकदम। देख, पहले सुन। सुनाओ। अपने गाँव में तो मांगे नहीं है। हाँ? कौनो दूसरे गाँव चलो मांगे। चल, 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 अब चल, देर ना लगा, देर ना लगा, देर ना लगा, चल। चल। अरे बड़कना, का भाई? कौनो घर वर देखा जाई, कैसे खाली घूमा जाई? अरे तो गली में घर कहाँ मिली रे? अरे वो कच कचा रही, कपड़ा तो पहने है, शर्मा। उल्टे ही पहने सरवा, उल्टे पहन के आवे चाहिए रे। फैशन हो रे बड़कना। ई कौन फैशन? कैसे पटिया खुले बड़कना? फैशन, फैशन हो रही है, चाहे भैया। पागल है, फैशन, फैशन। हम ना सके तो पटाई, बाबा, पटाई। पागल है। बोले, मजा आए के कंडा बाटक मांगे, चाप पटावा। सारे कौनो घरे चला गया तो बेइज्जत हो जाबे रे। नहीं। चल देख। देख ले, पहले सुन ले। एक घर देखात है, घर। हाँ, चल। देखे, कौनो घर में ताका जाए कि नहीं तो मार तमाचा मुँह घूम जाई। फैशन करे आया हूँ, फैशन। फैशन में आवे चाहिए रे, फैशन में आवे चाहिए रे। फैशन में चलिए कंडा लकड़ी लिए। ई का मेरे ना दे, बातें घर देखात है, कंडा देखात है, बाप गाजा हाथ में। तो पहले घर वाले के बुलाए ले, कंडा, कंडा, कंडा। अब तेहू सारे वैसे है। नहीं से पड़ के सार पैसा। ये सारे पागल है। ये बड़कना। घर में से आवाज दे, बुला कौनो। जाई। जा, जा। दिल्ली रोक दिया। मार, मार, आ जाके ये दोहराए ले, तो कोई बैठा हो अंदर, मेहरारू वेहरारू तो मार रही है। जाए दे अंदर, जा, अंदर आ जा। मारा जाए, मेरे भाग गया जाए। लबलबा, लबलबा, ला। ई सार लबलबा, लबलबा, चुप रहने दे, पियल जावे, अब अंदर आ जाए। हम रुक रे, कुछ आवाज दे पहले। अंदर में ना जा रे, अंदर में ना जा रे, अंदर में दे, बाबा देते। एक मिनट तनी, थोड़ा सा अंदर चला जाए, थोड़ा। अंदर में, अंदर में नहीं जाए। अब भौरा जाए, जाए दे, जाए दे, बड़कना, जाए दे, जाए दे, तनी, जाए दे। अब भौरा जाए, तब पागल, तू पागल है सारे। तनी जाए दे, बड़कना। अंदर में ना जाइए। अब तो बेइज्जत करवाई दी, हमहू मार डारा जी। ई का बात है? अब्बा है। आय। अब्बा मरवा डरबो, हमहू बड़कना। बड़कन, तनी भर अंदर चला जाए दे, ना कुछ कर। तब जा। हम भागे लिए तैयारी बना लेते, ते जा अंदर बा। जा अंदर बा। हाँ। ये क्या करे? अरे घर में बाजी के हूँ, ना चाहे माता, आए हो दादा, क्यों देखा नहीं खे? अरे दादा, दादा। कौनो नहीं खेलो, कौनो नहीं खेलो। ये सारे दू ठो पागल है, हमरे जीवन में पड़ गए हैं। आवाज आवत है कहूँ। कोई है भैया? क्या हो? ए भैया, नहीं खेलो का? कोई नहीं है। क्यों ना है? हाँ? ए, क्यों ना है, हाँ? तो क्यों ना, ये तो आवाजिया कहाँ से आवत है? आवाजिया कहाँ से आवत है रे? आवाजिया आवत है, ढकेलुआ। दूसरे घर से आवत, पिछवा वाले घर से चल, आवत। ठीक है, उठा लेते हैं। हाँ, चुप, उठा ले, चल। हाँ। तो हम देखते हैं, तो उठा। हाँ, तो देखते, देख। ए, ए, बड़कला, बड़कला इसी सा। या दही उठा। जल्दी ऊपर। लाद मुड़ो, मुड़ो लाद। जा, भाग। हाँ। भाग जाओ, भाग जाओ, भाग जाओ। भाग जाओ जल्दी, भाग जाओ। हाँ, फिर आओ, जल्दी आओ बे, जल्दी आओ, जल्दी आओ बे, जल्दी आओ। अरे भैया, अरे जीरा, अरे भाग, अरे भाग रे, उठा, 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 भाग रे। आओ। दिनम काहे डरात है रे? दिनम पेल दी है जान ली है, तो दिनम तो कुटी में ले लिया। ऐसे बोल। ऐसा कहियो। चल, चल ते चल। पागल सारे। अगमा ना कुदा हम मैं। चल अगमा ते। ए मारा जाए, ये ढकेलुआ हमरन का मरवाई। हाँ। या घर लूट लिया गया। हाँ। मतलब चुरा लिया गया। एक ठो चुरा के। सारे कहो चक्कर में मेहरारू के हाँ, तो कौन सा? ना रो रे, ना रो रे, ना रो, कोई जान जाई रे, कोई जान जाई रे। चुप। बहरा होइ गया। चुप, चल, चल। पागल है रे। कंगाली चलत है मेरे। कंगाली कुल ना बोला करबे, हर घर में यहाँ ऐसे बोलिए तब तो मारा जी। हाँ, जान जाओ। कंगाली बोलिए रे। कंगाली अपने भाषा में होली, होली, हाँ। कुछ होली वाला बोली ना। होली वाला कौनो ते बोल। रुक। कौनो गाना वाना होली को तो अब बता। तो रुक। हाँ। ए अम्मा बप्पा कहाँ गए हो? ये मेरे बोलिए रे, ये मेरे बोला है। रुक जा। देख लुआ, मार खवाई दी बरसना दे। हाँ। ए दाई माई के बा। ई तो मीठा मार की तरह बोलते, मीठा मार की तरह बोलते। अब पता ए लौका दबाई दे। मीठा। कोई हो? अरे बाबू, वह रखा है, ले लियो। हाँ, जा उठाई ले। उठाई ली? ए बड़कला, ढकलुआ रे। तू तो वहाँ से ले आ। हाँ, कुल उठाई ले। जल्दी आओ, जल्दी आओ, जल्दी आओ। अरे लेटही खोजी रे, जल्दी चल ले, लेटही खोजी। बकरा बता रे, बड़की के ले, ओ भैया लेट गई, लेट हो कोई जाए। हाँ, लेट हो कोई, चल, चल, जल्दी चल, चल। हाँ। चल, चल, जल्दी। का बा? वो चले पकड़ रे, मसहरी जैसा लागत है। ला, तो उठा ले। दोनों पर एकदम वही पर ले आता है। उठा ले। अरे, ना रखबे, ना रखबे। हाँ, आवे दे, आवे दे, आवे दे बड़के। हाँ। अब बड़की लेटे फुचुर फुचुर कूदी, चल। अब एकर अलग चिल्लाओ। काहे रोवत रे? भैया, नहीं तो लागत है ना। का? कि जैसे अर्थी लेके जाए थे ना। अर्थी रख, नीचे रख, नीचे रख, बताई। अर्थी? अर्थी लागत रे, अर्थी। हैं? कौने बात करे रोवत कुल? यार, चक्कर में यार, चोर वैसे दिखा रहा है, हमरे से चोरी चोरी करवावत है। बिल्कुल करवावत है। मैं हमारे अगर मजा हमारे हमरे मारा, मारा ये सारे बेचारा। ए, ना मरे रे, ना मरे रे, जलाई दियो का? अरे तो भैया। मौसी है, मेरे बाबू है। हाँ। होलकम। हाँ, होलकम। चल। ना रो रे। अब काहे रोत रे? अब काहे रोत रे? अब काहे रोत रे? अब काहे रोत रे? अरे होलकम जरे हो कि मेहरारू खाना बनाई हो। जब मेहररुआ बनाई तब तो मजा आई बा, कना मेहररुआ हालत पिसिया कैसे खाना खाई? ये तो मेहरारू खाने के इंतजाम ते करत है का? तू का जानता है? टूट गए हमसे। एकदम पगले हैं सारे हो। अरे ऐसा ना करो। ऐसा चला। हाँ, उठाओ। चला जाओ तब पका हमरे ना पता है। उठाओ। उठाओ। हाँ। पगले सारे, सब पगले रहियो। पकड़ सारे, पकड़। ए चचा। हाँ भैया। अरे आओ पैर में। हाँ बोलो। अरे होलिका के लिए लकड़ी चाहता थोड़े। अरे तो बटोरे खातिर आए हैं, तनी दे देते हो। अरे तो ये आज से थी। अब आज इतने इंतजाम कर तब तो हो पाई। तो जाओ वह धरा उठा लियो। हाँ। और ले जाओ। चलो ठीक है, जाइत है। हाँ, जाओ। चाचा, जय राम। जय राम, जय राम। तो जाओ। बोले। अरे, खटियावा उठाए ले गए। अरे, बाप रे बाप, ई का होई? आपके आवा तो उनके गांड मार के लाल कर दी हम। हमार खटिया उठाए ले गए पूरे, ओकरे बाद भैया लकड़ी उठाए ले गए। ए चाचा। हाँ भैया। अरे, का होलिका जलावे के तो लकड़ी दे देते हो। लकड़ी दे दी? हाँ। रुक जाओ, लकड़ी दे दी। अरे, ई का दादा? ई का भाई? ए दादा, ई का करत हो दादा? हमरे होलिका मांगे आए नी, का कर खटिया हमार उठा ले गए कल यहाँ भाई कुछ है। तो किए उठा ले गवा? मांगे आए रे। अरे किए मांगे आए रहा भैया, कहूँ हम ये मांगे आए रहा। तो किए मांगे आए रहा भैया? सारे लेके ले, सारे लेके आए के लोग हमने कचवाया है। नहीं भाग गए हो? भाग, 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 सब। अरे का बात तो सुनो पहले। भाग, बात ये है, भाग। किए मांगे आए रहा? हाँ, मैं कोई मांगे नहीं आए रहा। मांगे नहीं आए रहा। सब भाग जाओ, एक बता दी था मुझे मुहारा पर से। सब खटिया उठा ले गए हमार। अरे भैया, कोई है हो? हाँ भैया, का? ये होलिका जला रहा लकड़ी दे। भैया, कुल लेके गए हम दिहान। अच्छा भैया, ठीक है, तुम ना कवन लेके गए हैं यार, कौन मिलते नहीं। बार बार कवन जहाँ जाओ वही ना मिलते। कवन ले गए भाई? कवन ले गए? लागत हमरे गाँव में होलिका ना जली भाई आज। और का काहे नहीं लिया, चलो अपने अपने घर से थोड़े लेके जला लिया जाए। अरे, घरे में का होई, उतने में का होई, लेकिन कवन आए रहा मांगे? हाँ, वही तो हम वो तो भाई पता करे परी कौन आए रहा मांगे। चलो ठीक है, देखा जाए उनको लगा। कल्लू। ले आओ भाई, ले आओ। अरे यार, अपने घर से। हाँ भाई, तू लायो, तू लायो, घर नहीं लायो। हम तो लायन यार। लाओ तो। लेकिन यार, आ जाओ भाई। कौन लाई गवा यार बाबू? अरे, यहू ना कुछ धरा वरा है कि यहू कुछ धरा वरा हुआ है। अरे चलो छोड़ो, हटाओ कि कितना नहीं रही यार उनका। लेकिन यार, अरे तो अरे कहाँ गौवा में की घर ना मांग के लेके गए हैं। मांग ला है किसान को। और हमरे का एको आटा नहीं मिला यार। कौन सार मांगे? कौन लेके आए हो? हाँ, कौन लेके आए? हमरे लोग तो वो मांग ली। कौन मारे रे सारे? सब तू ही तो लेके आए हो। भुलाई। कौन लेके आए? हाँ भाई। जान अरे यार, घर ना लेके आए भाई। घर से लेके आए हो। अरे यार। लगावा तो को। अरे हाँ। तोरे लोग तो लगाओ, का करो, हमें लेके आओ, जब सुबह मेहनत करा जाते हैं। बताओ यार, तो अपने घर से लाके लगा है यार। अरे चलो, सुनो, सुनो, एकदम और का? ये तो मजा लिया है ना यार। लेकिन यार, कोई गौवा में के जोन मांगिन कहाँ गए? का हो? अरे यार, हमारे भैया उठा के लेके आ रहे, यही तीनों मिला हुआ है। अरे, पकड़, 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 पकड़,